जय माता दी जिज्जी, जय माता दी ललका, जय माता दी। अउ ललका, पारन वारन किहेउ? होइगा होम अगियार? हाँ जिज्जी, सब होइगा। सुबह से तो इहे कुल करत रहेन, कन्या खवायन, हवन अगियार करायन, बाभन खवायन, और का ना है, पारन वारन किहन, कुल कइ धइ के जिज्जी छुट्टी पायन, तो हम कहा जाई जिज्जी से मिलि आई। ठीक किहु ललका, हमहू इहे कुल कइ वइ के छुट्टी पायन है, अब थोड़ी देर पहिले तो वही बैठी रहन। हाँ जिज्जी, सब होए वइगा, छुट्टी मिला। तो जिज्जी, तनी भर अगर एक ठो और गीत आप सुनाइ देतिउ माता रानी के, तो ठीक रहा। आज से नवरात्रियो खतम होइगा। हाँ ललका, आज से तो नवरात्रियो खतम होइगा। केतना नीक लागत रहा, कुल जगह धूमधाम मचा रहा, सब भरा भरा लागत रहा। लेकिन कउनो बात नहीं, माता रानी जइहें तब्बे तो फिर अइहें। और माता रानी जात ही और लक्ष्मी मैया आवे वाली ही। हाँ जिज्जी, अब तो लक्ष्मी मैया अइहें, गणेश भगवान अइहें, अब तो दीपावली आवत ही। हाँ ललका, अब दीपावली की तैयारी करो, अपन कुल घर द्वार फिर नीक का चमचमौआ करो, झालर मोती लगाओ, अब तो दीपावली आवत ही। हाँ जिज्जी, उ तो आवत ही। एक ठो गनवा सुनाइ देतू तो बड़ा नीक रहा। मन कहत है बहुत तेज सुने कहिया तोरे मुँहा से, एक ठो भजन सुन ली बस, जरा खुश होइ जाए। ठीक बा ललका। निमिया की डारी मैया डालेली झुलुआ हो, कि झूली रे झूली ना, मैया मोरी गावेली गीतिया हो, कि झूली रे झूली ना, मैया मोरी गावेली गीतिया हो, कि झूली रे झूली ना। झूलते झूलत मैया के लागी रे पियसिया, कि चली रे गइली ना, मैया मोरी मालिया दुअरिया हो, कि चली रे गइली ना। सोवत बाड़ू की जागी ये मालिनिया हो, कि बूंद एक ना, हो कि बूंद एक ना, हमके पनिया पियउतू मालिन बूंद एक ना, हमके पनिया पियउतू मालिन बूंद एक ना। कैसे के पनिया पियाई ए शीतल मैया, मोरे गोदिया बाड़े बलका नादान मैया मोरे गोदिया। बलका सुतावो मालिन सोने के खटोलवा हो, कि बूंद एक ना, हमका पनिया पियउतू मालिन बूंद एक ना। बलका सुतावे मालिन सोने के खटोलवा हो, कि बूंद एक ना, मैया के पनिया पियावे मालिन बूंद एक ना, मैया के पनिया पियावे मालिन बूंद एक ना। जैसे जैसे मालिन तू हमके जुड़वउलू, वैसे वैसे ना, तोहर बालका जुड़इहैं मालिन वैसे वैसे ना, तोहर मालिया जुड़इहैं मालिन वैसे वैसे ना, तोहर मालिया जुड़इहैं मालिन वैसे वैसे ना। अरे दीदी, बड़ा नीक रहा, सुन के मजा आइगा। सही मइहाँ बताई त बड़ा जीव खुश भा। हाँ ललका, तुहें तो नीक लाग, लेकिन पता नहीं देखे वालन का नीक लाग कि नहीं। आज 9 दिन के बाद खान पियन है ना, तो शरीर साथ नहीं दियत है, तो यही से उतना नीक राग वाग नहीं चलत बाटे। अजीब में गटे वटे होई हुआ बाटे खाए के नाता। अरे नहीं जिज्जी, सबका नीक लागी, काहे ना नीक लागी? तू गौते इतना नीक हो, तो नीक तो लगबे करी। चलो तो बढ़िया है, नीक लागी तो। भैया नीक लाग होई बहिनी तो बताए दिहो कि नीक लाग कि नहीं। कहे आज उतना वैसे नाई गाय पाएन, काहे कि खाएन वाएन है तो जानते हो, जब भूखा पियासा हो तो का पता चलत होई कि हाँ, खाए के बाद में कैसे शरीर सुस्त होइ जात है। नाही दीदी, नीक लाग होई, एमे उदास होए जरूरत नहीं ही, सबका नीक लाग होई। चलो ठीक है, नीक लाग तो बढ़िया है। हम तो बस इतने कहबे माता रानी से कि हमरे जे भैया बहिनी देखत है और जे नाई देखत है, तेहू के सबके ऊपर आपन कृपा दृष्टि बनाए रहे मैया। तो जय माता दी। हाँ हाँ, हमरे तरफ से जय माता दी।